जानता कितना किलोमीटर होए? 70 से 80 किलोमीटर, ठीक बा। और फेसबुक वाले बार बार मैसेज, बाकी अब चलत ही लिंक शेयर करी बस और शेयर कर दे जा सबके। तो हमरे साथे जान हम और ब्रजेश, ठीक बा, ब्रजेश है यह बाटेन, ये बाइक चलइहैं और हम पीछे बैठे, भेज दिए ना। और ओकरे नीचे का लिखा कि संजय यदुवंशी के घरे जात है? वो तो पहले यार, तू तोरे लाइन में जोड़ी था ये। हाँ, तू ना लिख पाया। चल अब। और भाई लोग, क्या हाल चाल है? भाई चला तू भाई, बैठे। अब जब 10 जने से आज पूछो ना, आज 1 घंटा से ज़्यादा हो गया लाइव ही। अब बस फोन ना डिस्चार्ज हो। तो आज जात ही संजय यदुवंशी के घरे और हमरे साथे बाटे ब्रजेश, ब्रजेश के पास है बाइक। और अगर आप सब एक चाहत हो, आप सबके जाने पहचाने वाले देखें तो प्लीज उनके पास व्हाट्सएप पे शेयर कर दीजिए, ग्रुप में अपने डाल दीजिए। और पीछे से सूरज भगवान निकलत हैं तो वीडियो क्वालिटी थोड़ी अच्छी ना रहे, ठीक है? सपना दीदी, तू ही लाइक हो गया, शेयर कर दे अपने। और हमसे हाईवे पे। बाकी अब आगे बाटी हम लाइव। और अगर अच्छू मिस्टेक हुआ तो फोन हमरे हाथे से गिर पड़े जमीनी पे और फोन जाए फोट। वैसे भी फोन 7000 रुपये का है, ठीक है। आप सब जल्दी से हजार हजार सब्सक्राइबर करा दे खातिर। बाकी आवत जाए और सब जने होटल बना के चाहत हैं कि हमसे आई कब उनकरे खिए, तो एक दिन इन्हें उसे खिए जाए के पड़े हमें इसे के। कतई जहर वाला। कितने लोग ऐड हुए? कितने लोग? और उनका बहुत बहुत धन्यवाद। मंदिर दिखा रही जहाँ हम अक्सर आए थे। यही मंदिर के लगे यासिर की गाड़ी हम सब पंचर कराए दिन रहे, ठीक है। एक दिन में हमें परेशान करे रहे। बाकी हमरे आईटीआई कॉलेज के टीचर उचर जान के बाटन कि हम यूट्यूब पे वीडियो डालती और यही वजह से आज हम कॉलेज ना के बाटी। और शायद उसे अगर देखिए तो हमें सुनाइए, पर प्रिंसिपल सर जी पूरा संभाल लेंगे, ठीक है। बाकी अब चलत ही नाम नहीं बाटे। बाइक राइड करती है, अभी बहुत चल रही है, शायद बार मैसेज कर दे, "JR भाई प्लीज।" तो भाई, आईटीआई कॉलेज में हमने कुछ ज्यादा प्रॉब्लम नहीं बाटे हमरे खातिर। बस हमरे ट्रेड के सर जी अब तक ना जाना बाटे, बाकी सब जान गए बाटे कि हम ब्लॉगिंग करत है। और कल मिठाई उठाई बटी रही तो वो सब पूरा एक डाल दिन रही। सर जी सब हो, सर जी कुछ हमरे बोलबे नहीं करे। पता नहीं का करे ना, मतलब कि हमने ये सब यही वजह से ना, मतलब कि हम बात नहीं सुना, वही वजह से ना, मतलब कि हमसे लोग बात नहीं चाहते। अभी ऐसे जगह खेत और और अगर केहू के रास्ता पता होई संजय यदुवंशी के घरे जाए के, तो बताओ। कागरे हमसे पहली बार जात है और ओकरे बाद अबे बाटी लम्बुआ में। बाकी 6 मिनट हो चुका बा। केहू जने हमार जात नाय बाटे, यही बात ही के बड़ा बड़ा दिक्कत आए। ठीक है, बाकी हमरे घरे वाले पास यूट्यूब इंडियन प्लीज हमार वीडियो हमरे गाँव में मत अबे भेजे करे, काहे से बड़ा दिक्कत हुई जाए। और हमसे जात ही फिलहाल प्रयागीपुर से मिले एक जने के, बोले तो हमार दोस्त है, क्या बोले दोस्त, दोस्त अपन नाम तो बता दे यार, कैसे यार, हमें टेंशन होत बा, आईटीआई कॉलेज के ना होवा के। बीपी तुझसे हाई कराई दे। तो फिलहाल आइ गए बाटी हमसे एक का ओवर ब्रिज पे। ठीक है, ओवर ब्रिज पे चलावत है। और दुइ जने मिल गए बाटे। बाकी ये कुछ ना बोले, बाकी कुछ सुनाए ना आप सबके। भाई कोई कौन सुनाए देखे। और आप सब एक देखा कि हमरे बराबर ट्रक चलता, आगे बाइक वाइक जाता है और ये गाड़ी घोड़ी, और हमसे जाते हैं संजय यदुवंशी के घरे। और अब हम बिना हिचकिचाहट के बोल सकत ही, कागरी कैमरा वगैरह अच्छे से काम करत है और हमें दूर ना करे के पड़े। बाकी आप सबके बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार और सपोर्ट दे खातिर। इतना कम टाइम में 500 घंटा कंप्लीट हो गई बैटरी। और अगर आप अभी तक आप सब लाइक ना करे हो तो प्लीज लाइक वगैरह कर दो और अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दो। कागरी हम आज पूरा ट्रैवल करब करीब 2 घंटा से ज़्यादा। और देखते ही रास्ता में से पकड़ लिया है। अगर फिलहाल 5 बजे बाद साइड, ठीक है? व्हीलर वूलर बहुत जात है ना, आप सब देखा। यही सब आज सब जने अपने फैमिली के साथे ट्रिप पे जात हैं। आगे हमरे से पुलिस की गाड़ी जात बा, वो आप सबके दिखावत है। बस ये है, उसे हमारे से चालान न काट दें, ना फिर हमें से बड़ा दिक्कत हो जाए। और आजकल चांदा वाले पुलिस से हमार कुछ ज़्यादा जान पहचान हो गई, तो दिक्कत वाली बात ना आई। देख ले जा, पुलिस की गाड़ी चली गई बाटी। और आप सब रवेगा अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दे जा। बाकी सब कुछ एकदम बढ़िया बाटे, लाजवाब और कतई जहर बाटे। यार, लाइक ना करे हो, लाइक कर दे, चैनल सब्सक्राइब कर दे, ताकि आप सब खातिर हम दुनिया में हर जगह घूमे चला जाए और आप सबके दिखा दी लाइव हो, ठीक बा? जितना हो सके उतना सपोर्ट करे चाहिए। और एनर्जी हमें बहुत लागत है बोले में, शायद गला ना बैठ जाए। बस ये एक चीज़ प्रॉब्लम है, गाड़ी बहुत तेज बोले पड़ता है हाईवे पे, फोर लेन हाईवे पे। देख लीजिए आप। ठीक है, गाड़ी आजकल ज़्यादा आ रही, बगल से निकलत है, बस बंदे उंदे ना निकलत है, ये सुकून आया मेरे से। यार, तो भाई लाज लग गया, थोड़ा सा शर्म। बाकी पीछे यहाँ देखा एक जने वहीं के, और अब हमसे वे कौन गाँव पहुँचे वाला बाटी, यह है लम्हुआ बाईपास हमसे पार हो गया बाटी। बाद एक इंडस्ट्री आप सबके दिखावत है, देख। हाँ? देखत है। बाकी यह करेक्ट लोकेशन आप सब देख ला, परसराम पहुँच गए बाटी हमसे ब्रिजेश। बस आराम से रख के चला, ठंडी आए का करे। और पेट्रोल पंप के पास से डलाओ जा पेट्रोल, ठीक बा? अगर जेका जेका हमार नंबर पता हो, पेटीएम कइ देत जा। जेका जेका हमार फोन नंबर पता हो यार, पेट्रोले खातिर पैसे पेटीएम कइ देत जा। जितना होइ सके, 10 रुपये, 5 रुपये, 100 रुपये, 1000, ठीक बा? और यार पता नहीं के चार जने देखत हैं और चारों जने लाइक कइ देत जा और जात है यार संजय यदुवंशी के घरे, सीधा सीधा बतावत है। और रास्ता पे आज कितना देर ट्रैवल करब, कौनो पता नाहीं बाटे। का करी, फिलहाल परसरामपुर पार होइ गए बाटी और एकरे बाद है भीरी पट्टी, का पता नाहीं। और इतना मनई आवत जात बाटे ना, आप सब व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दे, भगवान खुश होइके घाम कई दिन बाटेन। ठीक है, भगवान मेहरबान। दोनों जने के बहुत बहुत स्वागत है। हमके बाटी हाईवे पे, जात बाटी संजय यदुवंशी के घरे, काहे ऊपर डीएम आए रहन इंस्टा पे और आप लोग सबके आज मिलवावत है। बाकी तालाब, तालाब। तो अगर आप सब चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब कर देते भाई, 11 जने, ठीक बा? हमें बहुत ताकत लगा के बोले के पड़ता है। और यार आप सब लाइक नहीं करा था, प्लीज जल्दी से लाइक कीजिए। और आप सबको देखा से बहुत अच्छा अच्छा नजारा है। ये देखा, बहुत पुराने जमाने का है। और ये मंदिर पेड़ देखा, और ये है क्रॉस के निशान, आप सब जानते ही हो। बाकी हम मजा लेते हैं कि यार, आज हमार गला बैठ गया और हम घरे पियब अदरक की चाय। और एक दिक्कत था, तीन चार कप, ठीक बा? और एक देखा है ही। ठीक बा, आज हम लाइव बाटी तो कोनो दिक्कत वाली बात ना है। बस आप सब जल्दी से 1000 सब्सक्राइब कर दीजिए। ओकरे बाद हम फाइव स्टार होटल के कुछ और एक बच्ची रोवत आए, देखा वहाँ। और पेट्रोल पंप पे अब हमसे चलते पेट्रोल पंप पे पेट्रोल डलावे और आप सब देखत जा, पेट्रोल पंप पे पहुँच गए बाटी पेट्रोल डलावे, ठीक बा दोस्त? यार, आए गए बाटी पेट्रोल पंप पे पेट्रोल डलावे और हमरे ब्रजेश भाई हे बाटन बढ़िया से, हे 200 रुपये के डलाई ने। देखा, 100 ठीक बा। ठीक है। ठीक बा। बाकी हमरे पास 100 रुपये रहन, जौन हमरे आज ही दिन रहन। भाई, पैसो दिखाई दे रच के। ई पैसे हमरे आज ही दिन रहन गाड़ी के भाड़ा खातिर, ठीक बा? और हम हियाँ बाटी यार, आप सब शेयर कइ देना अपने व्हाट्सएप ग्रुप में और कमेंट के कुछ पूछ ले जा, ठीक बा? हम नया नया क्रिएटर है, हमें सपोर्ट करत जा और मज़ा आवत है। और हमें लागत है हमार गला बैठत है, ठीक बा? तो यही वजह से अगर कुछ कम बेसी सुनाए तो परेशान मत हो जाया, वैसे भी के परेशान ही होत बा। और एक जने अंकल हैं, है देखा सामने, ओ ना मतलब गाड़ी के कांच, ओ जौन अंकल हैं गाड़ी के कांच उतार के हमें देखत हैं और सोचत हैं का करत है। और आज बहुत दिन बाद 15 जने लाइव में मतलब जुड़ा रहन, तो हमें बहुत खुशी हुई। और आप हमार वीडियो कहाँ से देखत है, हमें ज़रूर बतावत जा अपने गाँव के नाम, ठीक बा? हमें जाने का है कि आप सब कहाँ से है। और आप सब हमें यार सब्सक्राइब करत जा, लाइक करत जा और शेयर करत जा कुल मिलाए के, ताकि जहाँ जहाँ आप सबकी इच्छा है हुआँ हुआँ हम जाए और आप सबके लाइव दिखाए, ठीक बा? और आप सबके नाम से 10-20 लाख रुपये डोनेट करत रही। बाकी ब्रिजेश भाई हमरे, देखा अबे तक खड़ा बाटेन। ओए ब्रिजेश, हाय हेलो बोल दा इनका से के। हे देखा ब्रिजेश से बाटेन। और हम बाटी हियाँ। और पीछे देखा का लिखा है, नो हेलमेट नो पेट्रोल। और हमसे अगर कुछ पूछिए तो बताइ देबे कि भाई जात ही पेपर वगैरह दे, हेलमेट हमार से के चोरी ओरी होइ गया। ठीक है। ए ब्रिजेश, उनका से फोनो कइ द्या अमरजीत और यार, केउ देखत ताकत करबा कि नाई? देखा, वही गाड़ी में एक जने अंकल बैठे रहेन और वो हमें कब्बे से देखत रहेन, ठीक बा? और ईशांत, तहार बहुत बहुत धन्यवाद। और या पेट्रोल पंप पे पेट्रोल डलावत हन ब्रिजेश, देखा, वो पेट्रोल पंप वाला ब्रिजेश के कहत है, "हेलमेट का करे ना लगाया तू, पेट्रोल ले चला आया।" और एक जने ट्रक वाले भैया आइ के बाटेन और एनहु हमें देखत रहेन। और आप सब अपने व्हाट्सएप ग्रुप में यार शेयर कर दीजिए, का करी, बहुत गजब के लोकेशन पे आज जात बाटी। आप सब उनकर गाना सुने होबा संजय यदुवंशी के। भाई आज वहीं उनकरे घरे जात बाटी और रास्ता उस्ता कुछ नहीं पता है, तो डगरी में बहुत गजब गजब चीज़ होए, हमें इतना पता है। और हमरे बड़के पापा हमें खुली छूट दीन बाटन, भाई कहाँ हो? तो फिलहाल हम बाटी परसरामपुर में, जौन की लम्हुआ से 4 किलोमीटर आगे है, ठीक है, परसरामपुर में शुक्ला तेल आपूर्ति केंद्र के पास। हाँ देखा, शुक्ला तेल आपूर्ति केंद्र, ठीक है। बाकी अब हमरे लगे आवत हन ब्रिजेश, और आप सब अपने व्हाट्सएप में शेयर कर दीजिए। का करी, आज पता नहीं कई किलोमीटर हम घूमब। तुम मुझे नहीं बताए, इतना बड़ा धोखा। बात ऐसे है, कौनो काम केहू के तब बतावे के चाही जब वो काम पूरा हो जाए या फिर ओसी रिलेटेड आपकी हेल्प चाही। तो यही वजह से केहू परेशान मत हो जाए और ई कौनो धोखा वोखा ना होए। और 33 जने देखा था, 33 जने, 33 जने के धन्यवाद यार। लाइक कर दे जावे और ओकरे बाद शेयर कर दे अपने व्हाट्सएप ग्रुप में। का करी, आज जात ही संजय यदुवंशी के घरे। अब पता नहीं घरे होइहैं कि ना। का? तहार गिर पड़ा तब। और ब्रिजेश लेत बाटे ना अपन ग्लव्स से, है देखा, ग्लव्स वो जल्दी पहने साले। और यार सब्सक्राइब कर दीजिए आप सब, ओकरे बाद लाइक कर दीजिए और अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दीजिए। का करी, बहुत गजब के जगह जात बाटी हमसे, ठीक बा। बाकी आज पहली बार हमरे लाइव में हमार दोनों कैमरा बहुत अच्छे से वर्क करत है और फोन चार्ज है 73%। 5 जनवरी हो सकता है भाई, 5 जनवरी का हो सकता है, बहुत बताओ जा। और ठंडी बहुत कतई जहर वाली पड़त है, पर हमरे बड़के पापा घाव हम करवाए दिल बाटे। अब हमरे सूरज चाचा के बोल के तो कोनो दिक्कत वाली बात नाय बाटे, ठीक है। कपड़ा उपड़ा हमार सब जौन ठंडा हो रहा ना, गर्म हो जाता। और 16 जने के बहुत बहुत धन्यवाद। और ओकरे बाद यार सब्सक्राइब करना चाहिए अगर नया हो तो। अगर हमें ब्लॉगिंग करेगा है, ट्रैवलिंग करेगा, पूरी दुनिया घूमेगा है, आप सबको दिखावेगा है लाइव, एक बार रिकॉर्डेड वीडियो ना है। और इधर गाँव वाला एरिया है पूरा, और हमसे बाटी हियाँ हाईवे पे, और अब हमसे पहुँचे वाला हाईवे का नाम बता दे यार। और ये हाईवे का नाम है NH highway, national highway. और एक दिन नेशनल हाईवे पे हम आपन एक ड्रिल सॉन्ग शूट करबे, ठीक बा? और परमिशन हमें दिए पता है के आदित्यनाथ योगी, ये तो भाई खुली छूट है। अगर अपने पास हम सबकी पूरा सपोर्ट रहे। और ये जगह पूरा ट्रक व्रक होता है, एक बार हमरे बार बार ट्रक खड़ी करेगा, तब ये वजह से ये जगह याद हुआ। बाकी पाँच लाइक, तीन जने लाइव देखत है, आप सबको बहुत बहुत धन्यवाद। चैनल को सब्सक्राइब करें। और फिलहाल ये वाली मशीन देखा, बहुत गजब है ना, एकदम आवा है, कबो मन करे खाना चाय भी चला आया, पर चाय 30 रुपये के नीचे ना मिले, यो याद रखे रहा। ठीक है, उत्तम ढाबा में अगर चाय पिए तो 30 रुपये मिले, इतना बड़ी करने के, ठीक है। बाकी ये देखा, इतना बड़ी मशीन, और इस सब हमारी जिंदगी भर याद रहा। ये जैसे ब्लॉग लाइव करत है, इतना वीडियो बनाए, बहुत खुश हो भाई। जीत लाल भाई, आपके बहुत बहुत धन्यवाद यार। तू यार गाना वाना अपन नहीं निकाल रहा है, ये हमें बुरा लागत है। गाना निकाला यार, अगर कुछ देखो तो जरूर करा। हमारे साथ में हमारे दोस्त और भैरवपुर से पार होइ गए बाटी, बोले तो भैरवपुर में एंटर होइ गए बाटी। आप सबके लाइव दिखाई देते हैं, भैरवपुर में ही है गोदाम। और अब हमारा आवाज बैठे रहे, अगर आवाज बैठ गया, ज्यादा बोल ना पाऊंगी। और देखा, डगरी में नहीं भेटात है। ये है गौरवपुर मार्केट में, अब हमसे एंटर होए वाला बाटी और हमसे चढ़े वाला बाटी भाई साहब से। और हमरे पीछे देखा, बहुत अच्छे अच्छे दृश्य देखात बाटे, बस फोन हाथे से गिर न पड़े। ठीक है, हथवा हमार ठंडा हो गया। और अरे यार, नजारा देखा ना। बाकी यार, लाइक करे खातिर धन्यवाद। और भदैया से पहुंच गए बाटी, भदैया एक गांव पार हो गया, भदैया आ गए बाटी। और भदैया में हमरे मामा के ससुरारी आए, कबो मन हो चला आया, उनकरे खिया चाय पानी पिया और हमार नाम बताए दिया, ठीक बा। और फिलहाल एक जे फोर व्हीलर वाले से हारन मारत हन, का करी, हमरे पास फोर व्हीलर नाई बाटे, तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करा जा और फॉलोअर बढ़े, लाइक वगैरह, चैनल के एंगेजमेंट अपर होई और ओकरे बाद हम उनसे ले ली और ओकरे बाद इनका से एक आइडिया I एक मजा आई, ओकरे बाद कत्ते ही जो है। मेरा सवाल का जवाब दो भाई। तो दीदी हमरे साथे बाटे ब्रजेश और हाईवे पे, नेशनल हाईवे पे जगह के उत्तर प्रदेश सरकार आदित्यनाथ योगी पास करेन और ये मजदूर बनाए बाटे, मजदूर के हम क्रेडिट दे चाहते हैं। और गाड़ी वगैरह कुछ ज्यादा ही। और हमसे अब पहुँच गए बाटी, ई गाँव है धनाकापुर। धनाकापुर पहुँच गए बाटी, भदैया होइ गए पार, ठीक है, पार। अब ये से संजय यादव से ये पता है, हाईवे लागे तेरे घरे जाइए, ठीक बा। और फिलहाल मौजूद भी हमसे गलत वाली बात ना बाटे, हम 50 रुपये भरते बाटे। तो पहले जाके अपने आईटीआई वाले कॉलेज में देखत लागत मन अगर कहीं तो। और हमसे पहुँचे वाला बाटी कामतागंज बाजार। कामतागंज बाजार में लोहे के सामान एकदम कतई जहर मिले थे। और ये लड़के उड़के देख ले जा, एक जने हन विधायक उधायक बाटे निकले घर घरे में रहे के लागल है जगह ना आए रहा, तो ये सब फोटो अपन लगवा दिन बाटे रहे खातिर। और हम जब पहुँच गए कामतागंज बाजार, देखा ये है कामतागंज बाजार। और ये एक जने और सब जने हारन बजाए बजाए खूब हम से के आगे निकलत है। तो जल्दी जल्दी शेयर करा, लाइक करा और सपोर्ट करा, सब्सक्राइब करा जा, ताकि दो चार गाड़ी हम से ले लें फोर व्हीलर। और वो सीन के सही नहीं है, एक टाइम मजा आएगा। एक जने गंजी उंजी बेचत है, जब पूरे करना है बताए दे। तुम्हारे साथ कौन है भाई? हमरे साथे, हमरे साथे देखो बाटे हमरे आईटीआई कॉलेज के। और दिवाकर यार अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दे और सब्सक्राइब करा यार, चैनल को सपोर्ट करा। आवाज वगैरह आप सबको सुनात है कि नहीं? कागरे ये बहुत तेज बोले पड़ा था। रोड की सफाई हो रही है। बाकी ये देखा जा रोड की सफाई होता है और एकरे खातिर हम मुख्यमंत्री के बहुत बहुत धन्यवाद करत है, ठीक है। पर यार योगी जी हमरे से गांव में ना थोड़ा हाईवे वाईवे पास करवाए दे, हमें ट्रक व्रक लेके बाटे, ठीक है। तो यार लाइक वगैरह कइ देते ना करे हो, सब्सक्राइब वगैरह कइ देते ना करे हो। और आज जाते संजय यादव के घरे। और ये फिर एक दिन पेट्रोल पंप पे खोल के बाटे ना, देख देख के हमार दिमाग वैसे आप लोग के पता ना हो, पर हम बतावे चाहते हैं, एक पेट्रोल पंप खोले में जमीन से लइके पूरा मटेरियल तक के 2 करोड़ रुपये खर्चा होत है। अगर खोले के होई आप सब, तो पेट्रोल पंप ना खोला, बल्कि सीएनजी गैस वाला पेट्रोल पंप खोलत जा, ताकि आवे वाले टाइम में आप सबके कोनो दिक्कत ना होए, ना दिक्कत से के अपग्रेड करें। और ये देखा, इधर ये एक पेट्रोल पंप, बाकी तार और देख ले जा, टावर ओवर। और ये हमसे और हमरे शिवकेश से, नाही भाई, शिवकेश नाही बाटे, इनकर नाम है ब्रजेश। और ये देखा, इतना छोट छोट बच्चन के कोचिंग चलत है, ठीक है। और एक ने है सूरज गेस्ट हाउस, अगर कबो तोहरे से घरे ना गेस्ट खातिर खटिया मच्छी कम पड़ जाए, तो सूरज गेस्ट हाउस के पास आप सब चला आयो, वो दे देंगे। बाकी यार, शेयर करत जा चैनल के और सपोर्ट करत जा आप सब। और हमसे पहुंच गए सरदार वल्लभ भाई पटेल, एक ठी रोड है वहीं। और आप सबके हमसे दिखा दी हनुमानगंज और लखनऊ जाने वाली रोड, ठीक है। यह देखा, वाह, वही है हनुमानगंज और लखनऊ, लखनऊ हनुमानगंज। तो हमें से के, तो अपने से के जाए बाटे लखनऊ वाले रोड पे, हनुमानगंज वाले साइड, हनुमानगंज इधर जाए बाटे लखनऊ वाला सीधा, ठीक बा। बाकी रुको भाई, मैं पीछे आ रहा हूँ। भाई जरूर आवा, ठीक बा, तोरे खातिर रुके क्या, हम ही आराम करब खटिया बिछाए के चौराहा पे। और ये देख ले जा, अब ये कला पहुँच के बाटी, अब ये कला यह NH highway 731 route number, ठीक है। और एक जना ढाबा ही खोल लीन बाटे, इतना लालच उनके अंदर आ गया हम, पर ढाबा के बाटे, हाँ। और लखनऊ हियाँ से बाटे 144 किलोमीटर, सुल्तानपुर आई 12 किलोमीटर, तो बहुत कम टाइम में पहुँची वाला बाटी सुल्तानपुर। और आई के बाटी गोपालपुर, हियाँ बाटे हमरे अभिषेक के घर। कबहू अभिषेक के घरे आवे के मन करे, गोपालपुर चला आवत जाए। बहुत तेज जा रहे हो। हाँ यार, तेज जाए के पड़े ना, कहीं समोसा तक घरे जाए के पड़े। रवि भाई, मुझे तुमसे ये उम्मीद नहीं थी कि तुम मुझसे बात छुपाओगे। अरे दीदी, कौनो बात छुपावे वाला ना बाटी, बस जाते ही बोला के बताए दी लिंक भेज के। बाकी कल हम जौन शाम के लाइव रहे, केहू लिंक ना भेज रहे। और देख लेते हैं, अब ये खुर्द पहुँच गए बाटे और ये से सुल्तानपुर हम पहुँचे में लग जाए कम से कम 9 किलोमीटर। आगे सर्विस रोड है भाई, तो ये थोड़ा सर्विस रोड पे थोड़ा बचा के चले पड़े, क्योंकि चेकिंग वगैरह कबो कभार लाग रहा थे और हेलमेट बैठे बाटे ओकरे पास बा। पर अगर आप सब हमें से के फेमस कइ देत बाटा तो रूल नियम उयम लागू ना रहे हमरे सब ऊपर, थोड़ा बंदूक वंदूक हमें चाही। नहीं, ये सब ना। ठीक है, एक पेपर है। और आप सबके बहुत खूबसूरत नज़ारा दिखा दे, ठीक बा? ये देखा यार, बहुत के एकदम मूवी वाले नज़ारे में। और चैनल के शेयर कर दीजिए ताकि सब जने नज़ारा के लुत्फ उठाए पावे। सुल्तानपुर में। और यह सुल्तानपुर के नया ब्रिज जेका हमरे योगी सरकार जी बनवाए दिन बाटे। नीचे से रेलवे और सब है रेलवे क्रॉसिंग के नीचे, वो देख लीजिए, ये जाके अपने मार्केट में गाड़ी बहुत ज्यादा तेज है। अरे गाड़ी तेज नाहीं चलत बाटे, असल में ना गाड़ी चले की स्पीड है 20 किलोमीटर प्रति घंटा। ठीक बा, गाड़ी चले की स्पीड है 20 किलोमीटर प्रति घंटा, पर हाईवे पे बाटी और पीछे हमरे वो जो लाल और व्हाइट बना बाटे ना, ओकरे वजह से ऐसे लागत है कि बहुत तेज जाती। बाकी हवा चलत है, आप सबके पता ही हो ठंडी में हवा जब चलत है का होत है, तो वही वजह से आवाज थोड़ा दिक्कत होत है, हमें पता है। और हेलमेट क्यों नहीं लगाते हो? हेलमेट लीन रहे पर मतलब पेट्रोल पंपिया पे छूट गया और ये से सुल्तानपुर बाटे 8 किलोमीटर और पहुँचे वाला बाटे सुल्तानपुर। और ये देखा सामने, सामने के जौन गाँव नाम है ओकर नाम है खानीपुर। तो हमें लागत कि खाना वाना कुछ ज्यादा ही खाना। नाम है खानीपुर। जैसे हमरे गाँव के नाम है अमहा। हमरे गाँव में आमे के पेड़ और बाँसे के पेड़ सबसे ज्यादा बाटे। वैसे एक गाँव के नाम है गलैदा। हुआँ ना गलैदा में महुआ के पेड़ सबसे ज्यादा बाटे। तो पहले के टाइम पे हमें लागत है ना, जहाँ जो चीज ज्यादा होत रहा ना, ओकर नाम रख। बाकी एकर कॉलेज, ये एकर आगे पेपर जमा। ठीक बा? ई कॉलेज हमें याद है, जब हम साइकिल से आए अपने घरे, हमरे घरे वाले कहे, "गाड़ी तोहईं ना मिले।" बाकी अब आइगे दक्षिण मुखी हनुमान मंदिर। ये देखा, दक्षिण मुखी हनुमान मंदिर। ठीक है। तो यार, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दीजिए यार, हमें तुसे बहुत अमीर आदमी बनाई सकत है। सोचा, तोहरे से हाथे में हमार अमीर बने के चाबी बाटे, तो ताला खोल दीजिए सब जने। और आगे बाटी अपन फटका, फटका या गाँव के नाम है इतना अजीब। फपटा है गाँव के नाम, फपटा। ऐसे ऐसे जना झपटा उपटा गाँव के नाम इनके ना रख सके भाई, ना हम बोलबे ना करी। और चारों जने के बहुत बहुत धन्यवाद। अगर नया हो तो यार सब्सक्राइब कर दे और लाइक जरूर ठोक दे अगर आप सब, और कमेंट करे खातिर बहुत बहुत धन्यवाद। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। पीछे बाटे हमरे एक जने भैया, जौन दूध वूध लग जाते ना, और ओकर बढ़िया से चॉकलेट वगैरह जौन ये दाल खराब है, नहीं है। और यार, तू निखिल के फोन के काय बताया ना? मुझे गुस्सा आ रहा है तुम पर। गुस्सा ना करे के चाही, काहे कि एक दाईं गुस्सा करे से आठ बूंद खून खराब होती है और गाँव का नजारा देखो कितना गंदा, जहर वाली फीलिंग आवता है। और हमें लागत है ना, हम वायरल हो चुका बाटी, हमें सब जने जाने लायक बाटे ना, और हम बहुत थ्री स्टेप फॉलो करके पूरा दुनिया जीत ली बाटी। अब वैसे थ्री स्टेप में बहुत गजब की स्टेप है, कबो आप सबके कोनो प्रॉब्लम है तो हमें बता दिए, थ्री स्टेप में सॉल्व हो जाए, ठीक है। बाकी यार, वैसे अगर सही बताई तो गला हमार बैठा है, थोड़ा सा तो रुक के पानी वानी अगर पी ले तो मजा आ जाए। अब ये देखा कहाँ पहुँचा बाटी। ई पहुँचा बाटी बस स्टॉप के लगे और एकर नाम है हरिओम चाय समोसा, पर दुकान नाहीं खुली बा भाई। नाम हम बढ़िया से लगा दिन बाटन, दुकान नाहीं खोले। और ई जौन ट्रक है, ई जाए लखनऊ। और भाई, ई होटल के नया फैशन है, जौन तिकोनम बना बा, ठीक बा। बाकी गाड़ी वाड़ी देख लीजिए कितना आवत जात बा। और यार, अगर आप सबके पता हो इतनी अच्छी सी माइक कहाँ मिले तो हमें बतावा, हमें लेके आए, ठीक बा। अब जब करती है धीरे धीरे के सामान ली, और आप सबके ई जान के बहुत खुशी होए, यूट्यूब पे हमार 500 घंटा कंप्लीट होइ गए बाटे, ठीक बा। तो जल्दी से साढ़े, वो बोले तो 4000 हावर कंप्लीट कराओ, और ओकर बाद चैनल मोनेटाइज करी और ओकरे बाद पैसा और सामान ली, सेटअप बनाई। बाकी ये देखा कहाँ हमसे पहुँच गए। ये एरिया का नाम है हो? तो हनुमानगंज अगर जाए के हो, तो ये साफ साफ मुड़ जाया, ठीक है। बाकी ये देखा, राष्ट्रीय दंगल उंगल होता है, अगर हम बॉडी बनाए हो तो ये जरूर आए। महानपुर आए गए भाई, ये कबाड़ देखो, महानपुर के नाम से कबाड़, ठीक है, महानपुर नाम है, देख लीजिए। और ये गाड़ी कितना कबाड़ बाटे ना, देख के बाद हमारा सीधा जुड़ा जाता है। महानपुर नाम है, कबाड़ भरे बाटे, कार एसी इलेक्ट्रीशियन वाले किए बाटे। और एक दिन देखो, बड़ा डिप्रेशन में बाटे, मूड और खजुआ होता है। वैसे हम जौन बोलते हैं, बाकी हम सुना था हमरे अलावा, और आप सबके सुना तो जरूर बतावा। बाकी आगे पीछे हमरे गाड़ी चलत है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असल में बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। और ये देखा कबाड़, ये है। जितना जने दिखा देना, एक दिन पूरा अपने आप के करिए। और यार, आप व्हाट्सएप ग्रुप में जोड़ दे जना, और देखो, फिर एक पेट्रोल पंप मिली। ये इतना पेट्रोल पंप हो गया, तो उसी के मनइया हमें दिखा दे। और सब जने चाय हो, ये पिए थे ना, जैसे दारू और वैसे ही। और हमरे ब्रिजेश के ठीक आवत है बोली सुन के। और ये देखा, लोहरा मऊ पहुँच के बाटी। ये लोहरा मऊ यही के राजा है। ये ना, ये एरिया के नाम लोहरा मऊ यही वाला है। ये पूरा विश्वकर्मा समाज रहा थे और जो लोहा के बनावे में नंबर एक के काम करते। और यह लोहरा मऊ, ठीक है। अगर आप सबके लोहे के काम रहा है, तो हियाँ आइए, बहुत सस्ते मिल जाए, बहुत अच्छी क्वालिटी। आवाज़ तो आ रही है, धन्यवाद एका बतावे खातिर। तुम पर गुस्सा भी आ रहा है, ये तो बहुत अच्छी बात है। आदमी गुस्सा होई के ऊपर आवत है, जैसी ओका लगाव रहत है, प्यार रहत है, तो धन्यवाद हमरे ऊपर गुस्सा करे खातिर। असल में हमरे ऊपर ना, हमरे फैमिली वाले गुस्सा करत हैं, तो अगर आप हमरे ऊपर गुस्सा करत हैं, तो आप हमरे फैमिली के मेंबर हैं, ठीक हो? पर हमरे घरे यार बताया जिन यार, भाई प्लीज यार, प्लीज यार। तोहईं लागत है हम इसका हवे तो उसी से, जेका मन होगा बताओ, ठीक बा? दिक्कत वाली बात ना है आजकल। और ये देखा, और हमसे बहुत जल्दी पयागीपुर पहुँचे वाला बाटी, एम्बुलेंस जाता है, का करी, इतने दिक्कत बीमार होई के बाटे। यार, जे देखा था यार, कम से कम कमेंट वगैरह के कुछ पूछ ले यार, गला हमार बैठ जात वो दोनों के चक्कर में, ठीक बा? इतना हम चाहे तो जौन बोले वाला रहे, पक्का पता कि जरूर तो सुन ले, तो मेरा आए बोले। सारे बोल दे पक्का। और है देखा, हमसे पहुँची वाला बाटे आगे, ठीक बा? और आप सबके एक छोट से गेट दिखाओ। ये गेट बहुत अच्छा है। यही गेट ही को है पार ना, हमारे एक दोस्त है, ओकर नाम है नकुल, वही घर है, ठीक बा? तो नकुल के भाई के नाम है सहदेव। और ये बात हकीकत है, ठीक बा? आगे एक जने गाड़ी ले जात है, नहीं देखा यार, ओकर नाम रहा चंडीगढ़ हाउस वाले। ठीक है। और फिलहाल हमसे पहुँचे वाला बाटे पयागीपुर और लाइव चलत वाला बाटे 38 मिनट। तब भाई से पूछा। हाँ। और ये गाड़ी रोका और ओकरा फोन करके पूछा और निखिल और उनका अमरजीत के फोन करके कही था और ये देखत जा ओम बाबा ढाबा, ओम बाबा ढाबा बहुत गजब नाम है। ई आवाज अब जात होए और ई जगह के नाम है घासीपुर। और इतना गजब नाम हम पहली बार देखे, घासीपुर जोने जगह के नाम है, ठीक है। आवाज अब जात होए ना, बाकी यही रोडे पे सवारी वगैरह ना मिलत केहू के, तो यही वजह से हमसे बाइक से आई बाटी। और ब्रजेश हमरे बतलात हैं, फोन आई बाटी, तो सोचे आप सबके घासीपुर नाम दिखाई दी। आवाजिया आवत है कि नहीं भाई, एकदम मैसेज करके हेलो हाय कुछ बोल के बताई दे, ठीक है। हम आप से एक भरोसे बाटी, अच्छा आवत है, तो एकरे खातिर धन्यवाद। और जैसे देखा, एक ठी कुत्ता, अगर आप सब हमें बड़ा यूट्यूबर बनाए दीन होता ना, हमरे पास जेबी में पैसे होत और यही लगते ऐसे मासूम मासूम जानवर खातिर एनजीओ खोल देत, मजाक नाहीं करते ही। हेलो, हे बालक, भाई, बैठ। बोले यहाँ से अमहट, अमहट चलने के बाद फिर वो कौन सा रोड भैया? अमहट से ही बाटी अगवई। गौरीगंज वाला रोड पकड़ के फिर धम्मौर, धम्मौर बाजार से मार्केट से पूछ लेवा। हाँ। तो वहाँ से। चलो ठीक है। तो अब हमसे जाते संजय यदुवंशी घरे, तो अपने जितना तोरे से नात रिश्तेदार हो उनकरे से एक बार शेयर कर दीजिए, ठीक बा? और हम बहुत जल्दी करोड़पति होए वाला बाटी। और उ पैसा आप ही से के गाँव के डेवलप करे में मजाक नहीं खर्चा कर देबे। फिलहाल दुई जने यार जुड़ा बाटेन, देखा। फिलहाल ये हन ब्रजेश, तो ऐसे होत ही लाइव भाई, ठीक बा? तो अबहीं हमें सिर्फ दुई जने देखत हन, पर दुइयो जने महान इंसान के बहुत बहुत धन्यवाद कि आप दुई जने महान देखत है। और तबहीं पता है तायती, और ये देख ले जाए इतना गजब नज़ारा। भाई बैठ। अब हमसे चलती बैठे। बैठ भाई, बैठ। बोले कि यार ऊपर चल चलते हैं। हाँ? हम लोग वहाँ से घूमे पड़े यार। चला इसे यही लाई, चला, चला ना। अबे ये वाला आगे मिलिन जाए। तो तीनों जने के बहुत बहुत धन्यवाद। तीनों जने यार सब्सक्राइब कर दे जब बाइक पे बैठ के बाटी। और ये देखा घासीपुर, ये जगह का नाम है घासीपुर। और ये गाड़ी कबाड़ खाना लाग बाटे। एक जगह महानपुर में गाड़ी कबाड़ लाग बाटे और घासीपुर में गाड़ी कबाड़ लाग। बाकी प्रधान आपन ढाबा खोल देन और ओकर नाम ही रख देन प्रधान ढाबा। प्रधानी के पैसे का ढाबा खोले और ओकर नाम रख देन प्रधान। और एक जने हन ये कदीर, देखा, एक जने कदीर हन, उनकरे आई कपड़ा के बिजनेस, तो आप वहीं से कपड़ा चाहे चला आए उनकरे खिए डिस्काउंट पे मिल जाए। निखिल, सामने दिखाओ, का करे दिखाए, सामने दिखाओ, भाई, का बात है, लाइक कर, सब्सक्राइब कर और मेरे पास शेयर कर। और ओकरे बाद इधर सामने घासीपुर, घासीपुर का नाम है। और हमरे सामने देखिए, अभी इतना पैसे एकदम भरपूर, कोनो दिक्कत वाली बात नहीं है। अब इतने हमें खर्च कर लीजिए, लेकिन कोनो लिमिट ना रहा, ना कोनो हिसाब किताब। जैसे हमरे बड़की अम्मी कुछ बोल दीन, हमरे दीदी कुछ बोल दीन, हमरे अम्मी कुछ बोल दीन, हमरे बड़के पापा हमरे कुछ बोल दीन, हमरे पापा पयागीपुर फिलहाल पहुँच गए बाटी। तो फिलहाल पहुँच गए बाटी पयागीपुर। आप सबके दिखाते चाहते कि आए पयागीपुर। दिखाओ पहले कौन है भाई, दिखाए दिन और कितना दिखाए। मिश्रा ढाबा रेस्टोरेंट पयागीपुर में बाटे, नारायण रेस्टोरेंट बाटे। दोनों नंबर एक ठीक बा। हमरे आँखी से पानी आवत है, काहे हमार निखिल चश्मा तोड़ दिन बाटे। निखिल साले चश्मा ना तोड़े होता ना तो हम ये अच्छे से बैठी और पानी ना आवत, अच्छे से ब्लॉग बनाए भी। और फिलहाल यहाँ स्कूल उनको सामने दिखाओ उनको। तो एक दिन राजस्थान है, ये माता के दुकान खोली। ठीक है, यही है दुकानिया। और पुलिस चौकी पार होइ बाटे। आजकल ना पुलिस उलिस हमार दोस्त बन गए बाटे और यूपी के पुलिस हमार खुला सपोर्ट करत है। बोले तो कहा जौन मन तहार करी ओका करा, तो हमें छूट आए। और भी पयागीपुर हम चलत ही हमसे बाईपास पे, ठीक बा? ये देखा बाईपास पे चढ़त ही और निखिलवा तो कुछ ज्यादा ही बकैती करत है। बाइक कौन चला रहा है भाई? बिरजू दोस्त हमारा बाइक चलाते नहीं, चढ़त ही है यार बाईपास पे, ठीक बा? ये है पूरा बाईपास। और आप सब हमें लाइव देखत है, यही हिसाब से आप सब फील कर सकत है कि आप सब चलत है। बाकी ये ट्रक ड्राइवर है जो हमारा बहुत अच्छा मित्र रहा है। ये देखा बिल्कुल। और वो कॉलेज, मेन कॉलेज। ये देखा था कितना गजब। और ये चिड़ैया कुछ जादू है। और ये देखा बाईपास पे हमसे चढ़ी के बाटी, बाटी हमसे करीब 10 तल्ला ऊपर। ठीक बा, तो ब्रिज जे भी बना है भाई, मजबूती बना है, बहुत। बहुत जने काम तमाम। और ये देखा सुल्तानपुर का नजारा आप सब। अच्छा, कुछ काम है मालिक हमरे। लाखीपुर यार, हमसे बहुत जोर, मतलब, ऐसे ब्लॉग आज बनत है ना, जो लाइफ में कभी नहीं कर पाए रहे, पर आज ब्लॉग बनावे के चक्कर में सब करे के पड़त है। और ये हमरे मतलब जो देखत है ना, कुछ जने मुस्कियात है, कुछ जने ऐसे ऐसे दाढ़ी करे लागत है, और कुछ जने सोचत है, चुप रहना तेरे बाबा। और भाई, यह अमहट हमसे पहुँच गए बाटी। यह जगह पे हम निखिल के लिया के जा रहे पैदल ही। अमहट पहुँच गए बाटी, अमहट पर पहुँची बाद अब विदेश के लिए कौन और नहीं बताएंगे रास्ता, ठीक बा? ठीक बा, नहीं, नहीं, ब्रजेश हमरे, बाकी अयोध्या दुग्ध उत्पादन हियाँ बाटे, अयोध्या दुग्ध उत्पादन बोले तो हमरे से के एरिया में, हमरे से ब्लॉक में, ब्लॉक यार का बोली, ब्लॉक, ब्लॉक समझ नहीं आवता। हमको लेके चलेगा भाई निखिल, तोका हम लेके चलबे, वो पता है कि मैं फोर व्हीलर में, ठीक बा? तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, जब पैसा होए तुरंत ही फोर व्हीलर ले। और आज हम एक सपना देखे हैं, चाहे जो सपना बहुत अच्छा है, हम ही मारा तुम्हारे से बताना था, ठीक बा? और जब पूरा हो जाए तब जरूर तुम्हारे से दिखाबी लाइव, और हमरे साथे जुड़े रहा, हर चीजें तुम्हारे से लाइव दिखाओ, ठीक बा? बिल्डिंग कैसे बना रहा है, हम कहाँ घूमत है, सब लाइव। और बहुत जल्दी ना हमरे आसपास बॉडीगार्ड 31 को यहाँ पुलिस एग्जाम दे, भाई एग्जाम दे, तोरे साथे पक्का चला। बाकी ब्रिजेश के ब्रेक बहुत तेज मारे के पड़े, अगर एक जने आगे ब्रेक मार देन रहे ना, हमसे यही बकैती हो जाती और कुछ समझ ना पाए तुमसे, ठीक बा? और भाई, हाँ, इस मुड़े का ही ने जे देखा था भाई, प्लीज हाय हेलो मैसेज भेजा, आप हमरे खातिर बहुत महान इंसान है यार। बाकी एक जने के दिखावे के मन रहा ना, पर उनका ना दिखावे, ठीक बा? तो आए के बाटी हमसे रायबरेली वाले रोडे पे, ठीक बा? रायबरेली वाले रोडे पे आए के बाटी। ब्रजेश शायद अब हियाँ गाड़ी रोकी है, भाई रास्ता समझ में ना आवत है, काहे हमसे पहली बार जात बाटी संजय यदुवंशी के घरे। तो आज ही वो चीज चश्मा उश्मा लगा के देखते हैं, अगर तू से हाँ बोलो तो तू से दिखाई दे लोग के कैसे रिएक्शन आए हमरे प्रति। हाँ, अभी पूछ ला। यहीं यार लगावा और फोन पे पूछ ला। तो गौरीगंज वाले रोड पे आए के बाटी। अब हियाँ से संजय यदुवंशी के घर 40 किलोमीटर दूर है। ये देखा, गौरीगंज हियाँ से 26 किलोमीटर है। सत्यम यादव, का हो सत्यम यार, लाइव आई बाटी और जात बाटी हमसे। सत्यम यार, लाइव आई बाटी और जात बाटी संजय यदुवंशी के घरे और पहुँच गए बाटी गौरीगंज। पहुँचे में अबे लागे 36 किलोमीटर। तो लाइव के शेयर के कही देते जितना जने कोई बा, और यार सपोर्ट करे चैनल पे, और आप सबके धन्यवाद। मेरी भी सुन लो। हाँ यार, बोला तहरी सुन रही। और ये मूंगफली वूंगफली बहुत बिकात, ठीक बा? और यार लाइक ना करे हो तो लाइक कइ दे। ब्रजेश को बोल देना 31 को मेरे को भी ले चले यार एग्जाम दिलाने प्लीज यार। भाई बोल दे यार, ब्रजेश के पेपर देने चला। हेलीकॉप्टर से उड़ा। तोरे खातिर हेलीकॉप्टर का दिन बुक करी 10,000 में। ये फिर 9,000 तू दे दिए, 1,000 हम दे दे। ठीक बा, मूंगफली ये बहुत बिकात है, यहीं से अपने सगोरी सबने मूंगफली वगैरह लग जाते हैं। ये सपना कौन है? सपना भाई हमार बड़की दीदी बाटी, ठीक है, सपना हमरे बड़ी दीदी बाटी, तो नहीं, नहीं, हमार बड़ी दीदी। बाकी दीदी हम सबके बोला थी, बड़ी दीदी में से है। तो ओके। तो निखिल भाई ओके, और अपने ग्रुप में भाई शेयर कर दीजिए। हाँ तो भाई, बाइक ही लगाओ, कंफर्म करा पहले। कहाँ जा रहे हो भाई? जात बाटी संजय यदुवंशी के घरे, ठीक बा? संजय यदुवंशी के घरे जात बाटी और सामने है देखा पेड़ है। और तोहई बताई, हियाँ से उनकर घर पड़ी है लगभग 40 से 42 किलोमीटर। जाना तो फोन करना संजय के पास, लाइव आना, ओके प्लीज, कुछ काम करना जा रहा हूँ। भाई, अभी लाइव तब तक चले जब तक हम उनके घरे पहुँच ना जाबे। अब वो घरे मिलत हन कि नाहीं मिलत हन, ई नसीब हमार डिपेंड करता, ठीक बा, पर जात है और ना मिलिहैं तबो कौनो दिक्कत ना आइबा, मिल जइहैं तबो कौनो दिक्कत ना आइबा। अच्छा सत्यम यार, ये चैनल है यार, सब्सक्राइब करा और शेयर कर दे अपने व्हाट्सएप ग्रुप में यार, और हमें सपोर्ट चाहिए हर से के, ठीक बा। और अब हमें माइक वाइक ले गया है कागरी, तब तेजी से ना बोले के पड़े, ना तो बहुत तेजी बोले के पड़े रहा है। हमें पता ना रहन कि माइक के जरूरत पड़े, पर आज पता चल गया बाटे, तो अब एक 2 से 3 दिन के अंदर लाई लेबे। और ब्रिजेश हमरे देखा पीछे बाटेन, हम हियाँ बाटी। बाकी घाम आज बड़के पापा कराए दिन बाटेन, ठीक बा भाई, धन्यवाद। और ओकरे बाद, हाँ, ये तो है। हाँ यार, और है देखत हा, हियाँ एक ठी है एजेंसी, ई रिक्शा वाली। हाँ, का कहेन? सही बा ना? सही बा, बोलन के आगे जा, अभी अपने उनके संजय यदुवंशी मामा से कॉल कर दें, कहन कि हम बोल देते हैं, मतलब अगर घरे होंगे तो ना, वैसे विशेष घरे ना। इतना बताया होता ना संजय यदुवंशी के का जीजे के फोन कई दिन हुई। असल में यार हम केहू के ना कॉल नाहीं कइ सकी, तो ऐसे नाहीं है कि हमरे पास फोन नंबर वगैरह नाहीं बा, पर लाइव है यार, तो फोन नाहीं कइ सकी, ना पूरा लाइव हमार कट ही जाए। हाँ? फिलहाल एक जने जुड़ा बाटेन और छः लाइक होइ गए बाटे, तो यही हिसाब से व्यूज हमार 50 प्लस होइ गए हो, इतना हमें पता है। बाकी यार आप सबके सपोर्ट खातिर बहुत बहुत धन्यवाद। एक लोग कौन है जो जुड़ा है भाई? और जे एक महान इंसान हमें देखत है ना यार, एक बार ओके के मैसेज कइ दे या फिर हेलो के मैसेज कइ दे, ताकि हम जान जाए वो महान इंसान आप ही हैं। के तो हमरे ब्रिजेश के पास केहू का आइ के बाटे फोन और बाइक देख के चला। अबे एक निकाल पहले फोन हमारे जेब, का? जेबों में से। इनकरे जेबों में से यार फोन हमें निकाले पड़े। मैं यार हमार हाथ पाला होइ बाटे, कुछ काम ना करते। ये देखा यार। हेलो। तो इनकरे फोन आई बाटे, ये देखा। तो ये बात करत हैं ब्रिजेश हमरे, तब तक ना, तब तक आप सब देख लीजिए सत्यम यादव। तो उ महान इंसान के नाम है सत्यम यादव, जे हमें देखत हैं। तो भाई बहुत बहुत धन्यवाद, ठीक है। और ये वाला बहुत लोकल एरिया लागत है अब। का भा हो? बाकी यार गर्दा वगैरह चला गवा बाटे, सब लोग देख रहे हैं। सत्यम यार के के देखत है सब जने, तू है होवा अर्पित होइहैं। तो फिलहाल अब हमसे चलत ही और अबे 40 किलोमीटर के सफ़र बाकी है, ओकरे बाद पहुँच जाबे सीधा हमसे उनकरे लगे। हूँ भाई, तो दूसरा महान इंसान अहिन हमरे दीदी सपना यादव, ठीक है। तो आप दुनो जने के बहुत बहुत धन्यवाद। हाथ हमार एकदम ठंडा होइ गया बाटे, दस्ताना बाटे, पर दस्ताना से अगर फोन पकड़ब तो समझते ही है ना ओकर काम। हियाँ से है कितना? हियाँ से धम्मावर है 10 किलोमीटर। धम्मावर मार्केट से वे कहाँ चलेगा? और धम्मावर मार्केट पहुँचे तो हुआँ एक बार फिर से फोन करी। हाँ भाई, सुनावा का कहे चाहत है यार। बाकी हम एस बान्हे बाटी ना, तो हमें लागत है हम आपन कृष्णा चाचा होई बाटी। जैसे हमें, मतलब, जे हमें ABCD का खा ग घ सिखाए रहन बहुत मार मार के, ठीक बा। और दाढ़ी ओढ़ी यार आजकल बढ़िया से रच के आवत है, बस बड़ी होइ जाए तो हमसे ये देखा कबाड़ खाना। आज हमें रास्ता में तीन जगह कबाड़ खाना मिल गया। एक ही रहन पहाड़पुर, जेकर जहाँ लिखे रहन भाई, वहीं से कबाड़ खाना शुरू रहा। दूसरका रहन वहाँ से करीब 4 किलोमीटर आगे, वो मतलब बहुत बड़ा कबाड़ मार्केट है। अगर आप सबके कबो गाड़ी के पार्ट वगैरह चाहिए, जैसे four wheeler, tractor, truck, tyre वगैरह, तो आप यहाँ आइए, डेफिनेटली मिल जाए आप सबको। मुझे पहचान रहे हो सत्यम यादव भाई, तुम्हें हम जानते हैं। भाई, तो जहाँ से हमें से एक मुड़े के बाटे, वहीं धम्मौर लिखा है और बहुत बड़ा बैनर लाग है। मुझे पहचाना? हाँ भाई सत्यम, तोहें कैसे ना पहचानब? तोहरे साथे यार पढ़े बाटी, मतलब तोहें ना पहचानब का? बाकी और बतावा, का करत उरत बाटा? वैसे यार आँखी पानी आ जाता है, ठीक है, गर्दा बहुत उड़ता है। अब एक ठे चश्मा उश्मा हमें लेके पड़े भाई। हमार ये है 9 किलोमीटर। बाकी की बगली राधा कृष्ण लाइब्रेरी हुआ है। अगर ज़्यादा मार्केट से इतना दूर आवे के रहे तो ऐसे ना पता है, 4 घंटा लागे साइकिल से, पर ये नाम मत लिखना। बाकी एक ही बहुत पुराना गांव बेतिया है। और फिलहाल हमें दुई जने देखत बाटे, दुई जने बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, और हमें शायद अब चढ़ाई लाग बाटे, घाम हियाँ मतलब लागत नाहीं बाटे। वैसे हमरे आईटीआई कॉलेज के केहू नाहीं देखत है, यही हमरे खातिर सबसे बड़ा प्लस पॉइंट है। ना फिर का होते हमें खुद नाहीं पता। और ये देखो खूब पुरान इरादा है, ये बहुत पुरान इरादा है, तो बागी भी देख लीजिए। और ये कितना साफ सफाई का राम परमेश्वर। और जाना ब्लॉग बनावे के चक्कर में हम बाइक नाहीं चलाते, पर आवत की बाइक हम चलावे, ठीक बा? तो वहाँ पहुँचे, मिले, अब घरे होइहैं तो मिलिहैं, शूटिंग वगैरह में गए होइहैं तो फिलहाल होइहैं घरे ही, जहाँ तक हमें पता है। भाई जी दीदी बोले कुछ कहे कोई तो। बाकी जितना देर से फोन हाथ में लीन बाटी है, अगर एकर दसों परसेंट टाइम हम दिल्ली में, नोएडा में या फिर और सिटी में लीन होत, मुंबई में ना, फोन हाथ में तो चोरी हुई गया। तो गाँव वाले सब जने के यही खातिर बहुत बहुत धन्यवाद। और ये देखा कौने गाँव पहुँचे वाला बाटी, बनकेपुर पहुँच गए बाटी भाई। एक कुत्ता रास्ता काट दिन बाटी, बनकेपुर पहुँच गए बाटी। हमें लागत है ना, हमें लागत है हियाँ कुल सामान वामान बहुत ज़्यादा बनत है, तब एकर नाम है बनकेपुर। और हियाँ एक एरिया है जो बहुत ज़्यादा सही हमें नहीं लागत है, तो हियाँ जल्दी से जल्दी निकल। फिलहाल सात लाइक है और देखे वाले केहू नहीं बाटन, तो प्लीज देखत जा यार, ठीक बा? 3500 जने कहाँ चले गए? अविनाश भरत बा, कहाँ बे भदुआ? अबे, कहे पे उल्लू बनावत रहा? जात बाटी जानत है कहाँ? संजय यदुवंशी घरे। अपने पूरा दोस्तन के पास शेयर करी दे हमार वीडियो, ठीक बा? सब जना लाइव देखे संजय यदुवंशी घर। हम ओमन की यूट्यूबर नाई बाटी कि वीडियो रिकॉर्ड करब, एडिट करब तब बनावत ना यार, टाइम नाई बाटी। घरे हमें गोबर ओबर फेंके के रहत, खेत ओत भरे के रहत, तो वही मारा सीधा लाइव, ठीक बा? और ये हमरे खातिर बहुत प्लस पॉइंट है। अरे यार, और कुछ बोलबो चलबो। बाकी ई जौन एरिया है ना, बहुत साफ सुथरा एरिया बाटे, मतलब हियाँ हमें अबे तक कचरा वगैरह कुछ ना देखा, देख ले जा। बोले तो एकदम बहुत ज़्यादा साफ वाला एरिया है। ये अमेठी जाता है। हाँ? पता ना। हाँ, अमेठी रोड है। ई रास्ता अमेठी, धम्मौर, आज जौन जौन जगह के नाम लेते ही भाई ना, मजा आई आज अंदर में। और यही गाँव में ना, मतलब एकदम रियली बताओ थी, इतना साफ सुथरा हम देखे रहे नोएडा में सेक्टर 63, जाना सेक्टर 63 में बाटी एक ठे डी पार्क, डी पार्क, हाँ, डी पार्क है, वही इतना साफ बाटे। भाई, मेरा आशीर्वाद तुम्हारे साथ हमेशा है, तुमसे मेहनत। जी, धन्यवाद। ये ई शब्द बोले खातिर हमार दिल खुश हो गया बाटे। ठीक बा, पर आपके दिखात ना है। नाक ओक बहाई लाग बाटे, रुमाल बाटे जेब में, निकाल ना सकी, आँखी से पानी आवत है, का करी, हवा बहुत ठंडा बाटे। आवाज आवाज क्लियर सुनात है कि ना आप सबके भी बोले। और ये एरिया इतना साफ एरिया है ना, इतना साफ आप सबके घर ना रहत है, आप ही सबके, हमरो घर इतना साफ ना रहत है। असल में हमरे की ना गोरू वोरू बाटे ना, गोर ओर रहत है, ठीक है। बाकी बड़के पापा घाम कइ दिन बाटन, कहा थे बहुत जड़ात रहे लग रहा, तो हम बहुत खुश बाटी अपने बड़के पापा के ऊपर। बड़के पापा एक दिन ना ठीक होई बतिया आप से बोलब, अब जब सोए लागब तब। बाकी धन्यवाद आप सबके हमें देखे खातिर, आप सब हमरे खातिर बहुत महान इंसान है। यही गाँव में बड़ा बजरंग बली, अब एक ठे बजरंग बली के मंदिर दिखा दी। भाई पहले बाइक चला लो भाई, तब वीडियो बनाना कहीं रुक कर। भाई कतौ रुके नहीं वाला ना है बाटी, ठीक है, तू टेंशन मत ला। अब हमें एक ठे स्टैंड लेके बाटी और एक ठे लेके है स्पीकर बोले खातिर, ताकि हमें जांगर लगाए के ना बोले के पड़े, ना तो हमार गला बैठ जाए भाई, अगर यही हिसाब से ब्लॉगिंग चले। ब्लॉग बनावत था, एक दिन नहीं देखा है, 100 नंबर पहुंची है, देखा, ओका सब ध्यान में ना रहे। और यार, आप सबके एक चीज बताई जाती, सड़क पे एक दुर्घटना हो गई रही पीछे के साइड, हम ना देख पाए, हमारे दोस्त भी बतावत है। तो आप सब दुआ करत जा, उन्हें ज़्यादा चोट वगैरह ना लाग होए, और अगर कतौ खरोंचो आए हो ना, बहुत जल्दी से जल्दी बोले तो 2-4 दिन या फिर एक हफ्ता के अंदर रिकवर हो जाए और अपने फैमिली में सही सलामत लौट जाए, ठीक बा? बाकी आप सब अगर तो यार आरी बगल देख ताक के सड़क पार हो वगैरह, का करे, तोहरे जान से ज़्यादा कीमती और कुछ ना बाटे यही दुनिया में। और आप सब हमें बहुत जल्दी बहुत बड़ा यूट्यूबर बनावत जा, ब्लॉगर बनावत जा, ताकि दुनिया घूमे और थ्री स्टेप में पूरा काम ही खत्म कर दे। ठीक बा? फोन आवत भाई, कितना? फोन आवता? भाई देखा घाम वाम कितना अच्छा है। वैसे हमार चेहरवा चमकत है जैसे ज्योति जलत है। धम्मार हियाँ से बाटे अब 6 किलोमीटर, ठीक बा? तो धम्मार अभी कहाँ पे पहुँचे? वो तो अबे धम्मार 6 किलोमीटर है। भाई, अबे हम पहुँचे वाला बाटी धम्मार, जौन हियाँ से बाटे 6 किलोमीटर, ठीक बा? हियाँ से धम्मार है 6 किलोमीटर और हियाँ से धम्मार के बाद मुड़ई का है, ओकरे बाद हुआँ से उनकर गाँव। पूछ, पूछ, पूछ। कहाँ हियाँ पोस्टर भी लाग बा? बता रहन का नहर वहर है। और हियाँ एक ठे यार बहुत पुरान मंदिर है, देखा नहर, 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 नहर है, देखा जा नहर। और हो देखा उ जौन पेड़ है ना, वो मंदिर है बजरंग बली के। 31 तारीख को सबको प्लान बनाकर चलना है, संजय से पूछ लेना 31 को। संजय ना तहार चाचा है ना हमार भैया हैं, ठीक है? ना संजय तहार चाचा लगे ना हमार भैया लगे, उनका तो पूछ लेवे। ब्रजेश भाई आपके साथ हैं, अमेठी जा रहे हो भाई? भाई ब्रजेश हमरे साथे नाय बाटन, ब्रजेश तहार दोस्त है ना, वो हमरे साथे बाटन हमार बिरजू दोस्त, ठीक बा? ब्रजेश भाई ओकरे बारे में हमसे बात मत करें। भाई दे चुके नहीं है, देख चुके हैं, ठीक बा? इसमें हम सब लोग देख लेते हैं। हाय गाइस, ब्रजेश, हाय गाइस, ठीक बा? वो सिर्फ ये गाना सुना था। बाकी एम्बुलेंस जा रहा है एक जने के। धम्मार है हियाँ से 4, धम्मार अब हियाँ से है 4 किलोमीटर। बाकी चैनल पे नया हो तो सब्सक्राइब कर दे, नया नया देखत हो तो लाइक कर दे और अपने व्हाट्सएप ग्रुप पे शेयर कर दे। और सामने है देखा एक जने का करत बाटे। तो बाकी ये देखा बाघ है, कोनो दिन तुसे हाँ बोला ये छिद्दुर खेले आई जाए अपने से डंडहर ना, कोनो दिन बोले जाए ये सगली साइड डंडहर खेले। संझा के नहीं निकली, रात में पहुँचे, मेरे खेला। दुइ तीन बोरा खानो ही लावे पड़े, पर पानी आवत है यार, आँखी पानी ठंडा ठंडा लग रहा है। बाकी 1 घंटा 5 मिनट होइ गया बाटे हमें मार्केट से निकले हुए। तुम शेयर कइ दे, संजय यदुवंशी घरे जात बाटी मालिक। तो भाई, ये है हमारे से छोटी सी गाड़ी से यात्री का सफर। अरे दीदी, अरे निखिल, अरे दोस्त, दोस्त केउ देखत ताकत बाट्या कि नाही? तो मेरी फैमिली का सेल्फ मेड पहला बिलियनेयर या में, पहला मैं हसलर बिल्लू कलाकार फेर या में। ये गाना है, एक आर्टिस्ट है चेरी, गाना गाते हैं पंजाबी में, पर नंबर 1 के कत्तई जहर हमें लागत है। Beauty tent house. तो भाई, तोरे से घरे अगर ब्यूटी करे कॉस्मेटिक सामान खतम होइ गयो ना, ब्यूटी टेंट हाउस होते हैं। अब तक तुसे शादी विवाह खातिर टेंट हाउस सुने होबा, पर ब्यूटी टेंट हाउस होते हैं। चला आवत जाए, तुरंते मिल जाए। नोएडा ना जाए, दिल्ली ना जाए। बाकी यही ओरी साफ सफाई बहुत ज्यादा बाटे। का करी, यहाँ कुल तो हमेशा निरीक्षक आवत जात रहत है, तो इन्हीं से के रखे के पड़त है। और पीछे उछे सब जने हमेशा के देखत हैं लाइव और टेम्पू वाले, ठीक बा। बाकी यही और ये देखा तुसे ये ऐसे ना तो हमार सगरो खेतो बाटे के, ऊपर 67 बाटे, पेड़वा थोड़ा सा दो चार के अलग बाटे। और है इसे पेड़वा हमरे गाँव में बाटे। धनिया मारू है यार। बाकी ये देखा हमसे कौने गाँव पहुँचे वाला बाटे। ये है निगोलिया। ये तो भाई अंग्रेज के जमाना का नाम लागत है। निगोलिया? निगोलिया अंग्रेज के जमाना का नाम है। ठीक है, अंग्रेज के जमाना का नाम है। और उसके बाद फिलहाल हमें क्यों ना देखा। और ये बाटे 2 किलोमीटर। अरे धम्मार यार, बाहर उतना नाम नहीं चुका बाटे। मेन टारगेट है धम्मार भाई साहब। और ये देखा पेड़ यार, गजब है। थोड़ा थोड़ा अपने बाप, बड़के पापा हैं भाई। और हे तुसे कहा था कि डेवलप एरिया में बकैती नाहीं होती ना, हे देखा छेड़ी बकरी कितना बकैती होती, ठीक बा, हे देखा यार। इससे भाई चरावे ओरावे वाले अगवा से ट्रक आवत है, पीछे एक थी बच्ची है, बकैती जा रच के कम करत है, काहे पीछे मगर भाई बा। हाँ, हाँ, आगे वाले मार्केट में हमेशा के रुके। नाम बदल दो भाई। भाई, मेरा नाम है ओरी सुल्तानपुरी, दुनिया मुझे ओरी सुल्तानपुरी के नाम से जानती है। मेरे गांव का नाम है, घर का नाम है रवि। जब मैच वैच खेली जाई थी तब हमें हुआँ सब हिल्ली उल्ली बोलत हैं। पर पुरानी बात याद करके अफसोस करे से अच्छा है, नया चीज करा। बाकी आवाज आवाज यार ऐसे इतना हारन बजावत है ना, दिमाग खराब हमार होइ जात बा। बाकी वो कौन दुई महान इंसान हैं जे हमें देखत हैं, एक बार हेलो के मैसेज कर दे जय भाई। उनका सौरवा दिखा दो, हेलमेट नहीं। और एक सहूर है, देखा, हेलमेट तीन बार फाटल पर ओकर नाहीं फाटल, तो ये देखा, ठीक बा। और ये रोडे में पेट्रोल पंप का हमें दिखा रहा है, मतलब, क्या बताइए। तो उ महान इंसान के नाम है निखिल, it is reels. तो निखिल महान इंसान बाटे ना एक टाइम पे, जौन हमें देखत लागत है। और निखिल भाई अपने बंदन के पास, बोले तो अपने दोस्तन के पास शेयर कर दे जाए और सपोर्ट करे हमें, ठीक बा। और आजकल हम नहरे पे देखा पहुँच गए बाटे, नहर पार हुई है, हमार बाजार हेवा आगे बाटे। अब वही समय से मुड़े का है। और हमरे हिचकी आवत है। हाँ, धम्मार, धम्मार, भाई, धम्मार आ गया। आ जाओ, रास्ता दिखा दी। हाँ, हाँ। एक बार पूछ, पूछ। तो यही है धम्मार है, देखा। धम्मौर। ई भाई धम्मौर पहुँच गए बाटी। फोन के पूछे तो, तो आइ गए बाटी धम्मौर। हमरे भाई हियाँ बाटेन, फोन निकाल के फिर फोन के पूछिहें कि केक्की आवे का है। काकरे हम सब पहली बार जात है, ठीक बा भाई? और आजकल एक जने सनी प्रजापति हन, पता है, एक जने सनी प्रजापति हन, हमार बचपन के भाई हन, समझ ला। ओ हमार पूरा इंस्टाग्राम के रील लाइक कर देना। निखिल भाई कैसे हो? भाई निखिल भाई के बारे में हमसे पूछे, हम बताई। निखिल भाई के ऊपर ना बहुत जिम्मेदारी आए बाटे, ठीक बा? जाके दुकानदार वाले से, जो उधर दुकान ट्रैक्टर वाले नहीं ना, हाँ। वहीं जाके पूछा ना, संजय यादव के घरे जाके, ठीक है? हाँ, हाँ। तो आप चलते रास्ता पूछे बाबू के ना। आओ। संजय यदुवंशी के घरे जाएगा। हाँ? संजय यदुवंशी के घरे। संजय यदुवंशी? हाँ। कहीं धम्मौर से मुड़े उड़े वो कौन है, पता नहीं कौन है। अच्छा, संजय उनके किया जाता है यार, यूट्यूबर किया। हाँ, हाँ। ओका, हाँ। हाँ? ओका कचनावा जाए के पड़े ना। कचनावा। तो हियाँ समय से एक जाए के पड़े कचनावा। पीछे से मुड़ जाए, जो नहरिया है। नहीं, नहीं। पक्की रास्ता है। मारा पीटा है, ठीक तो है। अच्छा। कहाँ जाएगा वो? ए ब्रिजेश, पीछे से चले एक बार। बाकी रास्ता बताए देने वाले हैं कितनी दूर। बोलन पीछे से एक ठी मोड़ है हुआं से। पीछे से मोड़ मतलब हाँ। Left side, right? यहीं साइड, यहीं। हाँ। भाई रुक भाई, कितनी दूरी है इसे? अरे जोन जो नहर पड़ी है? नहरो पहले है, जोन पीछे पड़ी। अच्छा, अच्छा, अच्छा। अबे यार, हियाँ से, हेलो। अबे हियाँ से हमें से जाए के पड़े कम से कम 10 किलोमीटर। और हियाँ भाई ई रिक्शा वगैरह बिल्कुल नाहीं चला, ठीक बा? बाकी ई रिक्शा वगैरह इधर बिल्कुल नाहीं चलत, तो यही वजह से इधर खुद के सवारी से आवे के पड़े, ठीक बा? बाकी दियरा यार, दियरा उधर बाटे। बाकी दुई महान इंसान के है यार, एकदम मैसेज कइ दे तो। चल, चल, मोड़, मोड़। अब जौन करे है, मोड़े पे। बाकी ये देखत जाए, एक जने साइकिली वाले हैं और उनकर से के फ्रेंड हियाँ बाटे और हियाँ ओसे बाटेन, ठीक बा? तो बाइक पे बाइक ले बाटे और हमसे निकलत है मोड़े पर से। और ई है हमार से के बहुत अच्छा वाला व्लॉग वगैरह, ठीक बा? हाँ, कि अगवा वाला जाए, चला अगवा, अगवा, अगवा। अगवा चला, वही वाला रास्ता मुड़े। शुभम, हाँ, वो ब्रजेश से पूछ लो। यही, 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 शुभम तो अभी हाँ, हाँ। यही, यही बात ये बोल। हाँ, नहरों पर से मुड़े गएगा शुभम भैया। ये जो नहर वाली रोडिये जाती। यही आए ना? हाँ, हाँ, चला, चला। हाँ। शुभम भैया है, देखा, नहरे पर से मुड़ गयो बाटे, यही साइड। यही रास्ता जाता है, एकदम बोल दो यार भैया। हाँ यार, ये जाए, शुभम भैया बताओ थे नहीं, ये जाए। बाकी शुभम भैया के बहुत बहुत धन्यवाद, रास्ता वहाँ से बतावे में हेल्प करते हैं इतना, ठीक है। कई बार? अच्छा, अच्छा। हाँ? बाकी इधर एक ठी मंदिर है, आप सबके दिखाई देत है, बाबा का है महेश्वर नाथ धम्मौर बाबा, बाबा यार, महेश्वर नाथ धम्मौर मंदिर सुल्तानपुर। अगर कभो जिंदगी रही तो हियाँ जरूर अउबे हमसे, ठीक बा? बाबा महेश्वर नाथ धम्मौर। शुभम यादव को बोलते साथ में सही है। शुभम भैया, देखा नहरिया आपके देखावत, यही जाए ना, का करे, यही रोडे पे। College, college, college. और सामने एक ठी कॉलेज है शुभम भैया, एक दाएं ओके लिख के भेज देतो भैया, और लाइक कइ देतो। ये देखा गोपालपुर। कैसी दादा? संजय यदुवंशी खिए जाए ग्राम। हाँ। कमेटी वाले? हाँ, हाँ। कहाँ से आओ था? हमसे आओ थे इधर बदलापुर। बदलापुर। हाँ। ये रोड जो है। ई वाली? हाँ, जो बता रहे थे आपको। हाँ। यह रोड यहीं है। हाँ। ये रोड में कहीं मुड़ी है ना। ई वाली रोड पे? हाँ, कहीं मुड़ी है ना। हाँ। डायरेक्ट सीधा यहीं है। जाना वीआईपी रोड बना आगे जाके। हाँ, हाँ। तो सीधा जइहें, बड़ी नहर आए। बड़ी नहर। बड़ी नहर। हाँ। बड़ी नहर आए, बड़ी नहर जो बाटे, वही मार्केट ही आए। हाँ, हाँ। बड़ी नहरिया पार करते मार्केट ही आए। हाँ, हाँ। वही सामने उनके घर बंद बा, बल्कि वो हाँ, हाँ। स्लैब लाग गया है। ठीक है। हाँ। मतलब हियाँ जाए बाद एक मेन रोड आए और ओकरे बाद मार्केट आए और ओकरे वही बा। मतलब मेन रोड ये मान लिया, ये मेन रोड है यार। अच्छा। आप जगह छोड़िए ना। ठीक है, ठीक है बाबा, धन्यवाद। चल भाई। नहीं, नहीं, ठीक है, पूछा, चल, पूछा दादा। चल, होई गई। कोई बात नहीं। ठीक, ठीक, ठीक। चल, चल, चल भाई, चल। भाई तो अब पहुँची वाला बाटी फिलहाल उनकरे घरे। लाइव में। तो यही सब है। चल, चल। यहाँ आगे एक ठी मार्केट पड़े ना, कहीं घूमे समझ ना पाए तो पूछ लिए। तो एक जने दादा हमें से लोकेशन बतावा कि कहीं यही रास्ता पकड़े चला जाए, रास्ता आप सबके दिखाई देत है, कहीं यही रास्ता पकड़े चला जाए, कहा देन यही रास्ता पकड़े चला जाए, कतौ छोड़े के ना आवे तो से के आगे एक ठी मेन रोड पड़े और मेन रोड के बाद पड़े एक ठी बड़ा मार्केट, ठीक बा? तो वही बड़ा मार्केट में उनकर घर वहीं से दिखात है, अगर पूछ लेबे। बाकी यही रोडे पे कतौ छोड़े के ना आवे से के, और 1 घंटा 18 मिनट होइ गए बाटे। और आज दिखा दे आप सबके लाइव संजय यदुवंशी। और यही रास्ता है, यहीं से आपको सब भुलावो तो यहीं से ध्यान से देखत रहो और अपने व्हाट्सएप के ग्रुप में शेयर कर दो, चैनल पे ना हो सब्सक्राइब कर दो, वीडियो को लाइक कर दो, ठीक बा? यहाँ ठीक कॉलेज वगैरह है, हम और यहाँ के पावर हाउस आए जो आप सबके पीछे देखात है। और ही आए, ये है वो बाग जहाँ वो कॉमेडी वीडियो शूट करत रहन, जब मतलब शुरू शुरू में स्टार्ट करे रहन। ये संजय यदुवंशी अपन वीडियो शूट करत रहन, ये बाग है। और ये देखा, यही सब है लोकेशन जहाँ वो अपन वीडियो शूट करत रहन। जे जे उनकर पुरानी वीडियो ना देखे हो, रिक्वेस्ट है भाई, जाए पुरानी वीडियो देखा, उनके बारे में और एक्सप्लोर। और ये वाली वो बाग है जहाँ उसे एक ठी चोर और चोरे वाली ब्लॉग बना रहे हैं, ये बाग है, ठीक बा? ऐसे जब हम एक दिन बड़ा हो जाब ना, तब दूसरे अपने लाइफ में आके सबको बताए कि ये वो लड़का है जो यूट्यूबर वाली हरकत कर रहा था और आज के चला गया। फोटो भाई, भाई फोटो जरूर मिले आपको, ठीक बा? फोटो जरूर मिले आपके। और इतना प्यार और सहयोग दे खातिर धन्यवाद। और पाँचों जने यार अगर चैनल पे ना हो सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और अपने पास जितना भी पास सपोर्ट करे थे अपने भाई के। बाकी इतने ट्रैक्टर वाले हैं अति फान दिन बाटे। ये देखा नहीं ना, अति फान दिन बाटे, मतलब जाए के जगह नहीं देत है। ए सती, अगर हमार से का होए भाई? और ई वाला उहे ग्राउंड है जहाँ उनके ऊपर हमला भरान, ठीक बा? यही वाला है ग्राउंड। और उहे कॉलेजवा है जौन मा, और हाँ देखा सामने उहे मंदिरियो है जौन आप सब वीडियो में देख रहा हो, ओका हम आप सबके लाइव दिखा दी, तो आप सोच ला हम आप सबके खातिर कहाँ आए बाटी। भाई मेरा कॉल आया था तो मुझे लाइव से निकलना पड़ा। भाई कौनो दिक्कत ना है भाई, कौनो दिक्कत ना है। अब हियाँ से केहू से पूछ ला, चंदेल यही है ना? हाँ, अब हाँ उनसे, हाँ उनसे पूछ ला, इनसे ये जानते हैं। तो इनसे भाई चलते फिर से रास्ता पूछे, कह रहे हमसे चौराहा बाटे हियाँ से कम। सीधा भाई, कतौ छोड़े ना, डायरेक्ट। तो ए भाई बतात हैं, सीधा जा, कतौ छोड़ा ओड़ा मत। भाई, कम से कम 1.5 किलोमीटर। भाई, धन्यवाद यार। रुका, रुका, रुका भाई, रुका, रुका। देखा, हम बताओ तुम्हें। सीधा जाके तो मुड़े ना, फिर सीधा पकड़ जाए ना, हाँ। जब पुल है भैंस वाला, वह सीधा फिर पकड़ चला है, उनके तुरंत संजय घरे भाई। भैया यार, हमार से एक यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर देबा यार। कहाँ यार? यूट्यूब पे। तो ए भाई हैं, मिले बाटे, इनसे पूछत है रास्ता, ठीक है? ई कौन गाँव लागे? चंदेली। तो ये है चंदेलीपुर भाई, और सामने देख ले जा मंदिर। यहाँ सीधे पकड़ जाए, बस नहर लिए पहुँचो, बस सीधे पकड़ जाए, नहर लगे से 15-20 लाठी हो गई। मतलब नहर से देखाते। हाँ, नहर से। ठीक है, धन्यवाद भैया। तो यही है मंदिर, अब हियाँ से उनकर घर है सिर्फ 1.5 किलोमीटर, और ओकरे बाद एक ठे बहुत पवित्र पेड़ है, ये देखत जा, हे या, तो यही वाला वो पेड़ है और हमसे पहुँचे ही वाला बाटी अब। अरे मालिक, आराम से यार। ई कचनावा है भाई गाँव का नाम, मतलब चंदेलपुर पार होइ के कचनावा में आइ के बाटी। पूछ लो संजय है भाई, एक हम ना पूछे पछोरे बाटी, काहे कि सूप वूप हमें यूज करे ना आया, तो एक बार बताना मत। तो भाई हमरे ब्रजेश दोस्त गाड़ी रोके चाहत हैं। का करें, उन्हें थोड़ा आराम की जरूरत महसूस होता है। और नहरवा हमसे, हाँ? यही सीधे बोलेगा, सीधे हाँ। बोलो, रोड पीछे रहेगी, घर पास आ रहे यार। तो हाँ, अपने दोस्तन के पास शेयर कर देते, गाड़ी पहुँची वाला बाटी अब। बाकी यही गाँव में अगर आप अब ना कंफ्यूज हो जाबो, कौन दिशा कौन ओर बाटी। रास्ता तो याद रखो। ठीक बा, अगर यही गाँव में हो आप सब ना, मतलब हियाँ हमें ये ना समझ में आवत, पूरब यहीं ओर बाटे कि यहीं ओर बाटे, और सब हियाँ बढ़िया बाटे यही गाँव में। और फिलहाल हियाँ सब कुछ एकदम बढ़िया। देखा हमरे चेहरे पे नूर। वैसे सब कुछ बहुत बढ़िया बाटे। तो 1 घंटा 22 मिनट टोटल टाइमिंग होइ गए बाटे, पूछत पछोरत आवत आवत, ठीक बा। सीधे चलो भाई, रुके हो क्या? जी हाँ, हम रुका बाटी, ठीक बा, थोड़ा टाइम खातिर। का करी, देखा चेहरा पर हमरे नूर कितना गजब लागत हो आप सबके। अरे मस्ती ना करत हई, बस थोड़ा सा ब्लॉग बनावत हई। अरे तू ना दिखावा यार। तो भाई यही सब है, ठीक बा। अगर हम ब्लॉग बनावत ना होइत, हियाँ ना आइत, ब्लॉग बनावे के चक्कर में हियाँ चला आए। हमें लागत है कौनो दिन हम ना ब्लॉग बनावे के चक्कर में ना पूरा दुनिया घूम लेबै, ठीक बा। बेस्ट ऑफ लक, धन्यवाद भाई, बेस्ट ऑफ लक बोले खातिर, ठीक है। और पीछे एक दिने देखा भैया जात हैं, बाकी सब बहुत बढ़िया है यार। तो यही है वो गाँव जहाँ वो अपन कैरियर शुरू करेन है, ठीक बा। बाकी आप सब अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए चैनल के और सपोर्ट करत जा। ब्रजेश भाई से बात हो गई भाई, धन्यवाद ब्रजेश भाई से बात करे खातिर। हाँ। अभी कॉल किए रहे। हमें पता है। और ये देखा, ये कैसे मुस्कियात हैं, थोड़ा नौटंकी करते हैं मुस्कियाव में। और अबहीं हियाँ से देखात हैं जैसे बहुत सीरियस उरियस बाटन। सीरियस नहीं यार, हम लोग चल रहे हैं अभी। बाकी भाई, काजर ओजर नाय लगाए बाटन आँखी में, तो अगर इन्हें नजर उजर लागे तो हमार कोनो में दिक्कत और दोष मत दे। निखिल, फोन करा, निखिल लाइव में नहीं ना का? निखिल लाइव में बाटन कि नाय, एकदम मैसेज कर दे। ये वीडियो कॉल के। के? निखिल। तो निखिल हमरे एक जने हैं लाइव। ठीक बा। तो यहन हमरे निखिल जौन लाइव नाय देख पावत हन, वीडियो कॉल करे बाटन, ठीक बा? लाइव में आ जा भाई। हे सुन, लाइव में आओ। तो लाइव देखा, हम गाड़ी चलाओ चलते हैं, ये कुछ ही दूर में बाटे उनके घर, देख ली कहाँ बाटन, कैसे तो बताओ तो। हे बाबा, भैया है। कुल रवि दिखाओ तन कौन? आ हियाँ से चलबा, हाउ नहर एक पार ये चल। और जानता हो? ठीक है, ठीक। अरे निखिल, हियाँ ना टेम्पू सेम्पू कुछ ना आवत, जाना। ये कुछ चल तो ना ही ना। हियाँ ना टेम्पू देखान, ना ई रिक्शा देखान भाई, मतलब कितने लोग हैं लाइव में? लाइव में फिलहाल दुई महान इंसान हैं और दोनों जने के दिल से धन्यवाद भाई। भाई, वैसे आप एक लाइव के स्क्रीनशॉट लेके रख सकत है, बाद में अपने फेसबुक पे डाला, इंस्टा पे डाला, आप सब वायरल हो जावा। काहे हम तो वायरल होए वाला है, ठीक बा? एमन कोनो शक उक ना बाटे, आप सबके सपोर्ट आहे तो समझ लो होई बाटे, ठीक बा? बाकी ये देखो, पूरा हमने बाहर हो बाटे, कितना तेज वाला चिरचिरा, एकरे लगे यही रोड बाटे उनकर घर। हाँ, चला हम पहुँचे वाला बाटी उनकरे घरे, तो जितना हो पावे उतना जने जुट जात जा। हाँ, हाँ। तो जितना जने हो पावे उतना जने जुट जात जा। ना, इधर ना आए भाई, देखा रोड। रोड दिखावा करा शकल में। रोड देखा, रोड, रोड, रोड। वहाँ लड़के देखा गेम वेम खेला, तन पूछ के क्या? हाँ। तो यही आए पूरा रोड वगैरह, ठीक बा। और उधर लड़के करत हन बकैतीस और संजय हियाँ एक बनावत रहन अपन कॉमेडी। और यहीं आवत रहन वो मैच खेले और यहीं बनावत रहन कॉमेडी वगैरह, देख ले जा। ऐसे सीधी चलत रहा, कोनो दिक्कत वाले के पूछे के जरूरत ना है अब, ठीक हो। बाकी सब बहुत बढ़िया। पिछवा पे हमरे सूरज ज्यादा चमकत है ना, कुछ ज्यादा तेज। तुम्हें घूमने में मजा आ रहा है भाई? भाई, घूमने में आई है। हाँ, सीधा, सीधा। हाँ। आज ये पहुँच गए बाटी बागी में, और यही बागी में एक चोर को पुलिस वाला वीडियो बना है। अच्छी बात है भाई। बाकी आप सब हमेशा तो निखिल कहा था, निखिल। तो निखिल बोला हो, और बोलते जाओ ना, तो ऐसे अवधी बोले कुछ ज्यादा शर्म आ गई। बात करो तो लाइव में मैसेज करो, कितना दूर है भाई? भाई, कितना दूर है बताई? चींटी के चाल से चलत है। और हियाँ हमरे से पास देखा भाई, लोग ओग हियाँ आई बाटन, यही बाग है, हियाँ वो खेलत रहन छिद्दुर, ठीक बा? हमरे तोहरे भाषा में छिद्दुर, छिद्दुर एकदम ठेठ भाषा है, तुसे अवधी कहा, अगर न समझ पाए तो बेकार है। हाँ? कहाँ नहर है? हाँ, हाँ, हाँ। वाला बाटी नहर पे, नहर, हाँ, हाँ, नहर पार करे के बाद वही आगे वही घर है। ठीक बा? अंदर, अंदर। नहर आई है, नहर, नहर, नहर। देख लेते हैं, आगे बाटी। हाँ, यही हवे। तो संजय यदुवंशी के घरे। जो कहाँ यही है। यही है, यही रुक। यही है, यही है ना? पूछ। तो शायद हमसे पहुँच गए बाटी। पूछ। हाँ, हाँ, यही है, वहाँ देखा पीछे गाड़ी उनकर खड़ी है। भैया, यही है संजय यदुवंशी घर, यही है। ए ब्रिजेश, यही है। तो वही है संजय यदुवंशी भैया के घर है। देखा, काम वाम बढ़िया से चला रहा है। और हमसे आए बाटे उनसे मिले। ठीक बा, कैमरा बंद। तो बड़े पापा कहा देन कि कैमरा बंद कइ दे। संजय यदुवंशी के पापा कहा देन कैमरा बंद कइ दे। तो भाई संजय यदुवंशी के पापा कहा देन कि कैमरा बंद कइ दे, काहे कुछ प्रॉब्लम हो सकत है होने सके। तो अब हम कैमरा बंद करे वाला ही, बाकी अगर वीडियो बना के परमिशन देइहें तो वीडियो बनाई लेबे और ओका यही यूट्यूब चैनल पे डाल देबे, ठीक बा? तो यही है और हमसे पहुँच गए बाटी। अंदर जाते कैमरा बंद करे बोले हैं, ओकरे बाद हम लोग को बताए। ठीक है, तो उनके पापा बोलेन कि भैया कैमरा बंद कर ले जा, काहे हमेशा के कुछ पर्सनल प्रॉब्लम ना होए, यही वजह से। तो अब कैमरा बंद करे वाला ही, बाकी देख ले जा पीछे उनकर घर बनत वनत है, ये है उनकर घर, ठीक है। वहाँ देखा मिस्त्री उस्त्री लाग बाटेन, और ये देखा ब्रजेश हमरे साथे आए बाटेन, जे हमें हियाँ लियाए के आए बाटेन। और ई उनकर पूरा खेत होता है, आलू वालू बोए बाटेन भाई, ठीक है। और जिंदगी में पहली बार कोनो स्टार से मिले आए बाटी, वो अवधी स्टार से, जौन बहुत अच्छी बात है हमरे से खातिर। वो घरे बाटेन, गाड़ी है ना उतरबे, तो हमसे कैमरा हाँ, तो भाई लाइव बंद करते, काहे उनके घरे पहुँच गए बाटे हमसे। आप सबके अगर परमिशन देइहें उनके पापा तो वीडियो बना के यूट्यूब चैनल पर डाल देब, आप सब देख ले जाए।